सावन आया बादल छाए, बुलबुल चहकी फूल खिले, आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? मेकअप कइ लेई जल्दी से, ओकरे बाद बोलावत, इंतजार हमार करत हैं, लगाई ली जल्दी जल्दी। जा रहे हैं आपके भैया मिलने, मैं तो जल्दी लगाई ली। रोशनी जी, आपका फोन आया है। आई गो, का फोन हो गया? रोशनी जी, आप हाँ। हेलो। हाँ। का हो, का हाल बा? ठीक बा, लगाया। तब कब से इंतजार करत रहे, अबहीं लगावत है फोन? तू खुदा ना लगाव, तू हमहीं तो लगाई तो बार बार, तू कब लगावत बा जल्दी? हमरे मोबाइल में रिचार्ज नाई बाटे, खतम होइ गवा बाटे। तो डलवाई नाहीं सकतू तू? हाँ? डलवाई नाहीं सकतू? नहीं। काहे ना डलवाई सकतू? पैसा नहीं आए तो नहीं डलवा सकता का? अरे तो डलवाई हाथ देखा 2-3 बार हम डाले, मनसुखवा सार तोहार ना डाला बोलत का? नहीं। तब का हाल बा तोहार? ठीक बा, आपन बतावा। कहाँ हो? बहुत काँखत ही हो। काँखत ही? हाँ। मेकअप करत ही ना, आवत नहीं यहाँ का? आवा। का बाबू, एका बतौबू ना? आवत ही। अरे हम कब्बे से इंतजार करत ही, तू पगला नहीं हो, पता ना 1 घंटा का करती हो। रुका रहा, आवत ही। हाँ, तो जल्दी आवा। लगाई ली, नाखून पालिश लगावत ही। अरे कौनो भी पालिश लगावा, हमार गाँव सटी परी, जल्दी आवा तू। अरे रुका रहा, आवत ही। हाँ, हाँ, रखत ही, हाँ। हाँ, रुका रहा, आवत ही का? हाँ, हाँ, रखत ही। हाँ, रखा, आवत ही। अरे भौजी। का भा? ते कहाँ रोज तैयार वैयार हो जात है? तोसे का मतलब है? काहे नहीं मतलब है? तोसे का मतलब, बतावा? हम जाते ही अपन मार्केट। का रे, ते कौनो और देखे का? केका और देखब? काहे ना देखते? भैया ना तोको देख पाउतन का तोका? का भैया नहीं देख पाते? तो ज्यादा ना बोला करा। रुक भाई, भैया। हमारा आदमी नहीं बोला, तो ज्यादा बोला तू। रुक भाई, भैया देख शिकायत कर तोसे। हाँ, जा शिकायत के काम उछाल लेबा। आज हुक्का पिए मन करत है बाबू, कैसे का पिए से निकर उकर जात बाटे यार ई तो। कहो भैया। का भैया? तो भौजी जो समझौता नहीं का? काहे यार? अरे माँ, क्रीम उरीम लगा के कहाँ जात, बाजारी में रोज जात का? अरे सारे कहूँ जात होए सखी सहेली के लगे पागल। अरे सखी सहेली ना, हम सुने फोने से बतियात रही हूँ। चुप रह बे, ओकर सहेली पहेली फोन लगा है। अरे सहेली फोन लगा, ऐसे ना कही राजा तू आवा। राजा तू आवा? हाँ। अरे यार, ना ऐसे मतलब बुआ भतीज वाला मैटर होगा अब तो हो। अरे बुआ भतीज नाहीं, फरहर होइ गए कौनो के लगे एको दिन। देख चुप, अरे फालतू ना बोला कर, ठीक है? हम फालतू बोल दे तोका? हमार बात तो फालतू लागत है। तोके कौनो काम धाम बा कि नाहीं बे? हमरे मतलब मेहरारू के पछवा में सब पैर रहा। तू जब देखा थे हमका काम में तो भेजा थे। ये फिर के काम भेजत थे? और का? तो जैसे छोट है तो वैसे काम करा करना। हम तोसे छोट हैं, हम तोसे बोलबे ना करी फिर। मैं देख बोला कर, लेकिन हमरे मेहरारू के इतना बीच में ना बोला कर कबार कबार, ठीक है ना? माँ क्रीम ध्रीम लगा के बैठी आए हुई। तो कहूँ जात होबे शॉपिंग वॉपिंग कराई। अरे शॉपिंग करे थे, तू का करे? तू लिया के जाना होगा। हम ना लिया जा, उ जात है तो मतलब भके मत कर कहा का। तो हम आए, हम इनके भेज दे होता, दूसरे साथी जाई हूँ। तई भी बहुत कमीना हो जाता, मजाक ना करता है। हम हमेशा का कमीना करी थी, बता? हमेशा भी तो हमरे मेहरारू के पाछे रहत है। चला, आज के बाद ना रहा, बस। कहूँ आवत जाता तो पन्ने का कुछ भी करिए, हम बोलबे न करब, एक पैसा के ना बोलब हम। तुम हमारा मूड ना खराब कर, ठीक है? देख ले, आइए। ई का बार तू दुनिया झगड़ा करता है? देख ले। का भवा? हियाँ का बोलत है? तू कहूँ जाती है का? नहीं, जाती मार्केट। मार्केट? हाँ। केकर साथे? हाँ? केकर साथे? सहेली बुलावती है हमारे। सहेली बुलावती है? हाँ। का ले जाती है? जाते मतलब सब कुछ खत्म हो गया है। का? मेकअप का सामान। पागल हो गए का तई? अरे जाए देना, ई का बोले तो कोई बोले लगा हमका। मतलब मेकअप करे जाबे हुआ तई? केका? कि मेकअप वाला सामान ले जाबे? जाते मेकअप नहीं करे जाते, मेकअप के सामान ले आवे जाते। मेकअप सामान ले जाता, फिर हमका ना दे पैसा, ओका ना मतलब पैसा। अच्छा, तू का जनबा का का मंगावा दिया, लिया लेबा, तो ओका ना कहिए। सामान के। हमका तो ओका ना कहिए। लिपस्टिक हम लिया सकी थी, फेयर लवली हम लिया सकी थी, पाउडर हम लिया सकी थी, और तोका चाहे का? अरे, और हम कुछ चाहे तो? का चाही भाई तोका? चूड़ी माला, चूड़ी वाली बात यार, चूड़ी लिया ले, बक्कल। अच्छा, ये बता, चूड़ी लिया ले, कैसे नाप कैसे जानत हो, लिया ले जाऊँ? हाँ, मगर भाई सही कहत है यार। अरे, तोहरे नपौत है का, ज्यादा मोटी है का ये? अच्छा, तो आपन हाथ मिला, हमार हाथ मिला, देखा। मिला, मिला। हाँ, मिला, बराबर है बा। बराबर बा रे। बराबर है, कसम, देख लो, ये देखो, कसम से, कसम से। हियाँ देखा, घूमा जात बा, देख ले, देख ले। अरे, चाट फुल्की और इसे खाबे, कुछ खाबे न का, हमेशा घर में बंद करके रखबा का? फुल खाबे का? और का? मन बढ़ाया तू ही। हाँ, बहुत ज्यादा। ते बहुत ज्यादा बोला थे, एक आओ तक बताओ बे कहाँ। नहीं, नहीं, हियाँ। हियाँ। जा, तो का ना, जा। हम जाते हैं। जवन हमारे मेहरारू के पीछे में से पड़ रहा था ना, तो का कहते साले हम दई देबे, तो का खबर मना बढ़ाए रहा, तू खुदे रोबे एक दिन। बढ़ाए रहा मना। मना बढ़ाए रहा कहीं के। जा जरा काम धाम कर। हाँ, हमका दिन में काम है तो भेजा थे। अपने तो कुछ करबे ना। मेहर गुलाम बन। रहनी कुंवार खूब लेला मजा, ऊ खइल बसिया तू खइला ताजा। बस, यहाँ बैठा बाटे। मतलब बैठा है, कब्बे से इंतजार करते हैं। अब बैंक दूर ये चला तो नहीं सही रहता, पैदल हुआं से आवत ही हम, हमारे पार हाथ तो पिराए लाग। तो फोन लगाओ, तुरंते कहे ना फोन काटा था। का तो कहे ना कि हमारे मोबाइल में रिचार्ज नहीं बाटे। आवा, पहले कटघरे में आवा तू हमरे, आवा। एक ही अबू। ई कटघरे आटे। हमार कटघरा ही समझा, देखत नहीं हो। कि पेड़े आटे, तू आवा, बैठा, पेड़े बैठा है। बैठ लेबू ना पेड़े। कि बैठावे के पड़े? बैठ लेबे। हाँ, बैठ। हाँ, बैठ ले। कैसे आओ? हाँ? कैसे आओ? बताई, हाँ। हमारा आदमी और हमारे मर्दा खूब लड़त रहे हैं। हम उनसे खूब प्यार से बोले हैं, तो कहेन जा अच्छा। बताए जाते मेकअप वेकअप ले। अरे हम देखे रहे तोहार देवरवा करिए के बाद सार ना पातर के। हाँ। अरे चिमिरखी गाँव की तरह सार बहुत ऐंठत सारू। खोदा बिनसी करत होए तोरे बहुत, बहुत झूठे झूठ लड़वावत रहन। तब का होई चाहे कि ना यहू तो फिर इतना दिन, एक हफ्ता बाद मिली यहू, अब का बताई? का बताउबे? कुछ होई चाहे, मतलब कुछ होई चाहे, एक हफ्ता बाद मिली यहू। बहुत दिन बाद तोका पाए हैं। का हमको बहुत दिन बाद पाए हैं? हाँ। अरे यार, एकदम पागल रे, सरवा गरम होइ गए रे, यहाँ ये हवा ले ले, हवा पानी तोका देख ले, आज हमारा दिल खुश हो गया, एकदम आनंद, हाँ। एकदम आनंद है। चला। तो मनसेधुआ तोहार शंकात का तोरे ऊपर? हाँ? शंकात का था? नहीं, नहीं शंकात है। भाई देखे रहू, शंका बहुत अच्छा मनई है। हाँ। और का जौन हम कही तो ओका करत ही। हमरे मनसेधु के आगे केहू नहीं है। अच्छा। लेकिन आज तू सही वाकई में बहुत सुंदर लागत, यूं माने के पड़े। इतनी सुंदर ये? एकदम मस्त लागत ये। एकरे पहले सुंदर नहीं रहे? रहू, रहू, लेकिन आज कुछ ज्यादा ही लागत ये। आज कुछ ज्यादा ही लागत ये। अच्छा, चलबा? कहाँ? चला दुकान चला जाए, बोले ही मार्केट जाए के। चला। शॉपिंग करे? हाँ। कहा तो यहू फिर कौने में चलबू? निहुरे वाले में चलबू, खड़े खड़े चलबू? हाँ? मतलब, वही मतलब निहुरे निहुरे चलबू, खड़े वाले में चलबू? निहुरे निहुरे खड़े वाले में ना जावे। नाही, मतलब नहीं समझ में आता का बोलत है। हलवा वाले में चलबू कि बिगर हलवा वाले में चलबू? छोटका में चलबू कि बड़के में चलबू? बड़के में चलबू ज्यादा। एका कावा करा। हाँ। कि बड़े वाले मार्केट में जाबू, मैं एक दाम के आए। हाँ। और छोटे वाले में जाबू, मैं दाम घटाए बढ़ाए हाँ, वाला। ओमे दाम, उहे हम कहत है, तू और कुछ समझा, तू निहुरे निहुरे, मतलब हम और कुछ कहत है, तू और जिन समझा। चला, फिर चलबू? चला। उठी? कितना से आया है? साइकिल से आई है। ओ बाप रे बाप, साइकिल ही समझा भाई। हाँ, तब कथा चलबू? आ भैया, हम गाड़ी वाली माने साइकिल जब बेइज्जती ना होई। इतना जिन फैशन पेला समझू नाही, आधा आधा हमारे साइकिल में मर गया ना, तो सोचत कि गाड़ी चला, साइकिल हम चलावत है यार। चला, इसको चला। कैसे है भैया, ऐसी मरिए हमार मनसेधु हुई है। चल। तोका तो ना चाही था, तब अरे घाम में चाहता होता तो कहता पेल के मर गई है, का जानी कैसे ना, बोला था। चला। बतावत है, तोका तो ना चाही था, तब घाम में लिया ही चलते। हाँ, चला। हाँ। हमार सगी मेहरारू हो, तू न लिया ही चल। जितना तोका चाही तब लिया ही चलते, पागल। सगी मेहरारू। बैठा, बैठा, बैठा। सगी मेहरारू हो, तबो तना ना चाही। बैठा। रुका, बैठा था, रुका। साइकिल लेकिन में साड़ी में फंस जाई ना। अरे, जब फंसाबू तब फंसे, अपने आप ही फंस जाए। चला भाई, हाँ, चला। बहुत मजा आया। अरे माई रे, गिराए ने दे, हाँ। ना गिराओ। ओकी ना जाया, हाँ? ओकी आवत है ही। ये देखा, तक खेतारी, खेतारी भागत के आए हैं। जाना? हाँ। चलता है मार्केट वाला। हाँ। और दिया दे, हाँ, आज के सामान। तो ऐसा तो चीज दिमाग तू याद कर दू, रात में जान लम का बताई थे। हाँ। ए, रात में? कहा तही? हाँ। हमका तो दिन में बहुत याद करत है। अरे, दिन में नहीं, हाँ। रतिया के याद नहीं करी, देखा नहीं फोन में लगाई थी। हमें सही बताओ थे, रतिया में, दिना में जब खाना खाए थे ना, तो वैसे उधर याद करत हुचकी आवत, हम परेशान होइ जाई यार। हमरो तो हुचकी आवत, तू याद करत है का? तो अपन जान मानी, पगल पगल यहाँ का थे। हाँ। हाँ। जानू, हाँ। हमरे खातिर 10 किलो धान बेचे है, तू पैसा के दिक्कत चिल्लू। हाँ, इतना मया था हमका। तोहका बहुत मया आई हम जान। हाँ। अरे बीड़ी की नाई बा। हाँ, का भा? मोहब्बत यही है ना? हाँ भाई, मोहब्बत तो यही है। अच्छा, उनकर घर नाम का मियाँ खलीफा के? मियाँ खलीफा? हाँ। ना भाई, मियाँ खलीफा का हम घर ना जानित भाई। हम जानत ही मोहब्बत पूरा, बस हम मियाँ खलीफा को ना जानित। नहीं जानते? नहीं। ए भौजी, तू जॉनी सिंह के घर जानत हू? कौन जॉनी सिंह? जॉनी सिंह। हम नहीं जानित भैया इनका लोग के, हम ये सब नहीं जानित, हम नहीं जानित इनका लोग के। भाई, क्या है भैया, काहे परेशान करते साइकिल रुकवाई के यार? अरे रास्ता भुलाई गए रे भैया। तो रास्ता भुलाई गए, पगल लंडा है का एकदम पूरा बैल हा। काहे पगलंड बना जब हम लोग नहीं जानित भैया, तो छोड़ दे, जाए दे हमका लोग। बेटा ना, इतना बड़ा हो गया साँड़, तू रास्ता ही भुलाई जाता है। छोड़ा यार, छोड़ यार, छोड़ यार, साइकिल तो एकदम लंठ है यार। जा सारे, वैसे तोहार में, वैसे तू बोलंडी, वैसे तोहार मेहरारू बोलंडी। सारे, सारे ये करपटिया देव वहीं अखनी। आजकल बेटा है ना, सारे, हम सारे कुछ बोलबो नहीं बे, तब हमको बोलंडी उलंडी बनावत है। के का? हमहिन के। पेला हटा, वहीं सही हो जाए, ज्यादा ही भाई मारे खोए ना दी, हाँ, सही हो जाए। ये कहाँ जाता है? अपने घरे आई है, चला। आज अपने घरे लिया चलाया। तब का करी तो? और हमारे घरे वाले बोली ही का कहीं, कहीं इतनी देर से का करत या? अरे बाबा, पहले उतरबू तब बताई तो। उतरा तो वही लिया है घरे में तो। लिया यही घरे में का जान यही का भाई, भाई लिया है का ही चला घरे में 2 घंटा दोपहरिया अरे देखे हमारे देवर हमार आदमी खुद ही झगड़ा करत रहे हैं। घर में चला 2 घंटा दोपहरिया काट ला, मजा उठा ले, तब चलू तोका छोड़वा देब शॉपिंग हाँ, चल के मार खाई घरे ना चला। पूरा शॉपिंग करवा देब, सामान देवा देब, तब तोका छोड़वा देब तोरे घरे, तू कहाँ निकल ले? चलो। ई के धक्के मारे लगाए हैं? आवा चला, के शर्मात गया है? चला, शर्मात नहीं है, चला। पहली बार के भी आवत छत शर्मात नहीं है। हाँ। देख ले, यही है हमार घर। ए भाभी! मिल गई का? ए भाभी, भाभी! हाँ, बहुत तेज फिरता। हमारा आदमी ना मिले, इतना मया था हमका। तोका बहुत मया आई था, हमनी कसम का था, हाँ। मजाक ना। कहो। हाँ। ये तो घरे आई है। कुछ नहीं। तू तो गए रहो शॉपिंग करे। गए रहे तो इनके मतलब दीदी बुला लीन, वहीं चली आए। कब भाभी हो? भौजी रहीन हाल चाल ले आ रहीन घरे में। अबे हाल चाल ले आए तो तैं सारे बाहरे बैठा हुए कि अंदर वाली है, क्या करता है बे तू? पागल है ये का, देख भौजी ओजी देख इज्जत और मान सम्मान। कहा तेरे अपने भाई बा समझाई लेकर सुधरवाई। अच्छा, ये तो दुल्हन बुलाई नहीं, बाहर बैठे हुए हम। रुक, फोन लगावत है भाई हम। भाई जा। अरे भैया, उधर ना कुछ ना है। यहाँ, यहाँ तो कोई चीज अब बताओ। भाई हम फोन लगावत है, रुका। पहले मोबाइल हमका दे, बताओ। फोन भाई लगावत है, हम दूसर की मोबाइल ले ले। नहीं भैया यार, आई हम। काहे, ते काहे ऐसे करे? कुछ खर्चा पानी लाई भैया। करे हाँ, हम अबे। जान के ना बोला रे। हाँ। भौजी हमारे, हम सारे खर्चा पानी ले तोसे। जान के ना बोला रे। अच्छा ही बतावा देवर, तू अच्छा ही तो हमरे ऊपर विश्वास करत है नहीं? विश्वास करे मगर तू विश्वास तोड़ दे। कुछ नहीं करे, आए से बैठी रहे है। तू बस का चलू? जाते शॉपिंग करे। तू हुआं शॉपिंग करे के? शॉपिंग होती है। शॉपिंग नहीं, शॉपिंग मॉल। नहीं, लियाई जात रहे ने, कहन कि रास्ता मतलब बिल्ली आगे काट देना, वो लिया के चला आए हम ना। कहे समय खराब भैया, चल खराब भैया। हाँ। देखत यहू का कहत बा सरवा एकदम। आज भैया जिन बतावा यार, भैया। पैसे का चल। ए भैया, ए चल, भैया, साथ में। चल, भौजी, चल। बैठ पहले, बैठ। ताई बैठा, ना छोड़ेगा। छोड़, हाँ, छोड़, छोड़, हम बताओ, छोड़ेगा। छोड़, बताओ। जा मरवाई, वही मरवाई, छोड़ दे, छोड़ दे। अब आए। ए भैया, तो तहूँ देवाई दे, तहूँ देवाई दे। छोड़ेगा। तहूँ देवाई दे, पैसा देवाई दे, बहुत मारवाई है, छोड़। 100 रुपये देवाई दे भैया। चला तू बताए तो। अरे, ए भैया, चलते भैया, चल, चलते हैं। चलते हैं, चलते हैं, चलते हैं। पहले सुना, पहले हियाँ आवा, पहले हियाँ आवा। चला, गलती होइ गई, तू जौन मंगबा हम तोहका देबा, बतने भैया से ना बताए, भैया है। तहूँ देवाई दे, तहूँ देवाई दे। का देवाई दे अभी? पैसा, पैसा कौड़ी देवाई दे, पैसा कौड़ी देवाई दे। हाँ, पैसा देवाई, बात अब सही कहे थे। कितना लेबा? कितना देबे ते? 10 रुपये। इतने में कुछ नहीं हो। 10 रुपये, 20 रुपये। इतने में कुछ नहीं हो। 50 रुपये। कम से कम 5000। बाग भोसड़ी ना आए, 5000 हमारे बाबू ना आए, देखन बतौबा तो फिर आए, तू चला घरे। ए भैया, गलती हो गई। मैं भैया चला घरे। गलती हो गई। अच्छा, बता, बता, ना बतौबे ना अपने भैया से। हम ना बताओ, 5000 चाहिए हमको। हाँ? 5000। 5000 ना आया भैया, तो भैया नहीं दे यहाँ। जौन कहबे तोहार सब करबे। तू अब बता ना अपने भैया से। मैं भैया ता पैरवा पकड़ लेने, बताए मैं भैया। पैरवा ना पकड़ा। ना बतौबे ना। हमका पैसा दे दे, हमने बता। 5000 रुपया हम ना ए भैया, पहले, पहले सुन, ऐसी ना बोला तू, हमसे बता। चलो, अच्छा, अच्छा, 5000 हम जुटिया तोका दे दे, बस ना। हाँ, चलो, ठीक है, चलो। बताओ ना, ना। ना बताओ। हमार कसम खा। हाँ, चल। हमका बचा लो, हमार नाम ना आवे। हमका बचा लो। हाँ, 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 हाँ।